आई भागो झिनकू क अम्मा, तुहूँ टेंशन लेत हो, नाई बोवा है और बढ़िया है। हाँ, ना तो देखे कि पाला पर गए खराब होइ गए, ना तो देखे कि बड़ैला खोद ढारी नुकसान होइ गए। खाली आवे दियो समैया, देखा करियो खाली तू। एकर का मतलब है झिनकू के पप्पा, ई हम समझ नाहीं पायन। तू ऐसे नहीं समझ पैबू, सब मर मिट के बोइन है, बहुत बढ़िया किहिन है, बोइन है वह सब खोदिहैं बनवारी। जाओ भला भाई, जाओ झिनकू के पप्पा, तोहार आदत हमें नहीं नीक लागत है। अच्छा झिनकू क अम्मा, तुहीं बताओ, बोए होइत तो अब तक 2-3 हजार रुपया तो खर्चा होइ जात, 1000 रुपया का तो खाली बेवे लाग जात, 1000 रुपया के मेहनत मजूरी, ओका पानी चलवाई, और कुल दुनिया के खाद पानी डारे के परत, तो 2-3 हजार तो अब तक खर्चा होइ जात। और कुल खर्चा करे के बाद कहूँ हुमुक के पाला पर गए तो कुल खराब होइ जात। और अगर पाला ना परा, ना खराब, खूब बढ़िया आलू है, कहूँ सारे बड़ैलन का निगाह पर गए आलू पर, तो जान लो सब राते रात खोद के सारे खाए जाते हैं। तो इतना बड़ा रिस्क ले का जरूरत है? वसे बढ़िया छोटा रिस्क लेव, अनिहार होए लागे, डिब्बा उठाओ, एक हाथे में बोरा दबाए लेव, अब जाओ, ओकरे बाद एक बोरा जैसे होइ जाए, लाए घरे घम से पटक दियो रातिन। अरे हमें का करे के, लावे के तुहे, खोदे के तुहे, तू जानो तोहार काम जाने। हे झिनकू क अम्मा, ई बताओ, सुखवा बोए है आलू? अरे ना पूछो झिनकू के पप्पा, आलू, प्याज, लहसुन, धनिया, अरे तमाम मेर के बैठाए है दहिजरा क पूत। तब बढ़िया है, तब बढ़िया है। वह सरऊ हमरे जितने पीछे परा है, अब की हम उनके उतने पीछे परब, सब साफ कइ देब, एक तिरिन न छोड़ब। भौजी पाए लागी। ए, खुश रहो, खुश रहो सुखे भैया, आओ बैठो। अरे भौजी बैठाओ ना, अबहीं तक घरहीं बैठा रहन, बैठे बैठे सारा गोड़ पिराए लागत है। तब बताओ का सेवा करी? भौजी चाय बनाए ढरती और पकौड़ी, बहुत मन कहत रहा, बैठे बैठे आलस लागत है। अइसन है सुनो, यहाँ केउ तुहें चाय पकौड़ी बनावे खरती नाहीं बैठा है। एक काम करो, जाओ अभी बर्तन जूठा है, अभी माजा वाजा नाहीं है, जाओ बर्तन माज लियो और जाए के अपना चाय और पकौड़ी बनाए लियो, चीनी चाय पत्ती सब रखा है किचन में। अरे बनवारी भैया, तुहूँ जौन बात करत हो, हमें बनाई के पिए क होत तो का हमरे अउ चीनी चाय पत्ती नाई है? हमरे अउ चीनी चाय पत्ती है। हम चला आएन, हम कहेन कि अब्बे भौजी ढेर दिन भर चाय पकौड़ी नाई खवाइन पियाइन, अब्बे बनइहैं मारे खुशी के। अउ फोकट में थोड़ी न पीबे, तोहार सब कारनामा बताई भौजी का। अरे सुखे भैया, खड़ा हो, नीक नाई लागत है, बैठ जाओ ये खटियावा पे। नाहीं रे सुखवा सारे, तै और आग लगावत है और ये बैठावत है तोका। तै खड़ा रह, खड़ा रहे ते नीक लागत है। अरे ना कहा दे झिनकू के पप्पा का, आओ सुखे भैया तू बैठो। तुहें तो साले हम अइसन मारब कि जहाँ तू पानी नाहीं पइबो। हमहू के जाइत लागत है, ये खूब उड़त है। हाँ, हाँ भौजी, टेंशन ना लियो, एक एक बात तुहें हम बताई देब इनके बारे में। जाओ तू चहवा पकौड़िया बनाई के लाओ पहिले। ठीक है, हम जाई थे बना के लाई थे। का रे सुखवा सारे, कौने जनम के बदला लेत है रे तै हमसे? जाओ बनवारी भैया, यतनै कहेन है, देखो गइन है भौजी, अब चाय पकौड़ी कुल बनाई के लइहैं। हाँ, अब तू नाहीं खाबो, तुहूँ खाए के पइबो यार, खाए पिए के जुगाड़ ऐसे बनावे के चाही। जाओ सरऊ दलिद्दरऊ नहीं के, तू तो अपना खाए पिए के जुगाड़ बनाओ तो हमार संझक खाना पानी बंद होइ जाए, एका तू जनते नाहीं हो। अब बनवारी भैया, यक्कै बात सिखेन है, आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। अब हमार भला होत है, अब तू भूखन रहो चाहे उपासन रहो, हमसे का लेना देना। हम्मै तो लागत है सुखे ना कि 2023 में बहुत बड़ा विनाश होई, परलय आई परलय। ओम्हे सबसे बड़ा योगदान तोहरे रही सरऊ। अरे धसतेउ नाई, यह मेर तू गिर गए हो, बताओ, अपने खाए चाय पानी पकौड़ी खरती सरऊ, यह मेर गिर गए हो कि दुई जने परिवार के बीच में आग लगाए देत हो आए। बनवारी भैया, हम का जानी परिवार और सरिवार, जब हम अकेले हैं, रड़ुए मरी थे, तब का जानी हम। हाँ, सही कहत हो, रुक जाओ दोस्त, तोहार हम लगाए देत है शादी, एक आध ठो लाग रहा सरऊ, तब तुहें देखिन के कुल चौंक जात रहे, कहें ई तो जौन है लकड़बग्घा घत है, लीलगाह घत है, कुल सारे देख देख के भड़क जात रहे। रुक जाओ, बात चलाई थे सरऊ, तुहूँ का कहूँ न कहूँ लपेट दीत है, तब तुहें पता चली कि वैवाहिक जीवन कैसे होत है। अब तुमसे का बताए सुखे ना, एक मिला के जेल होइ गए और 10 साल बाद ऊ छूटा जेलिया से और घरा जब पहुँचा ना तो ओकर मेहररुआ कहा थी, "कहाँ रहे हो अबहीं तक?" तो मर्दा कहिस, "काहे, का भय?" तो मेहररुआ कहा थी, "तू 4 बजे छूटे हो जेलिया से, 7 बज गए, अबहीं तक तू कहाँ रहे हो 3 घंटवा?" अच्छा। तो यह मेर होत हिन मेहरारू, अब तू का जानो, तोहरे हइये नाहीं है। तुमसे खाली बताई था सुखे आपन प्राइवेट बात। नया नया जब शादी भय हमार तो मोटकी सोई रही, तो सबेरे सबेरे लइ गएन एक बाल्टी पानी डार दिहन घाम में से। तो मोटकी कहिस, "अरे ई का हो?" तो हम कहेन कि तोहरे बाप कहे रहे कि हमार लड़की फूल घत ही, कली घत ही, एका हमेशा हरा भरा खुश रख्यो। तो यही के नाता सबेरे सबेरे सींचित है, पानी डारित है। हाँ। तो भौजी तो खूब बाजा बजाइन हुइहैं तोहार। नाही हो, नवा नवा रही तो बहुत सम्मान करत रहिन, कहिन भागो जाए देव, बप्पा हुए हमरे, कहा करत हैं ऐसे उल्टा पलटा। एक दाईं झिनकुआ क अम्मा गुस्सानी, खूब गुस्साई गई और बाजार चली गई, जहर खरीद लाई, खाई लिहिन। खाई लिहिन तो मने मरी नाई, बीमार होई गईन खूब। तब बनवारी भैया तू काव किहो? तो हम काव, हम कहन कि तुहें 100 दाईं कहन है कि सामान देख के खरीदा करो, ओरिजिनल खरीदा करो। हाँ, नक्कालों से सावधान। वाह रे बनवारी भैया, मान गएन तुहूँ का। लेकिन तब्बो तो सारे तोसे हार जाइत है। आइके सारे लकड़ी लगाए देत हैं, अपना चला जावे अब्बे चाय पानी पी के, और दुर्दशा हुई हमार।